ए पिंटू, हाँ। आज हम तोहे मेहरारू का एक ठो कपड़ा वाला कहानी सुनावे जाई थे, सुनो। सुनाओ। सुनो। जैसे वे कुछ मेहरारू का जब कपड़ा लिए क होई ना, हाँ। तो करके चना दे रही। हाँ। हरामी निकम्मा, कपड़ा ले तो ले ले, चाहे जहाँ से ले। हाँ। कहियो मरिहे मरद परा रहे यार बाहर। हाँ। कहियो मरिहे यहाँ गोरमानी करा रहे। हाँ। कहियो कुछ ना कुछ खानवइ ना दिहे। हाँ। कुछ ना कुछ ही भावे रही। तब है हमारा सोचे कपड़ा लिहे परी। जइहें कर्जा उधार लेइहें। अब जब दुकान ही पहुँचे हैं ई, हाँ। भैया कपड़ा दिखाई दो। अब भैया लबलबाने रही, जौन दिखाए, अब भागो दादा, ये तो हमरे हाई। हाँ, ई आला निकार। हे, ई तो वो आला हो। ई अबे परसों यहाँ पहिने रहेन। अच्छा। हाँ, कुल जौन देखाई, जौन कहीं हमरे हाई। हाँ। तो हम ई ना जान पाई थे। का? तब ये कुल का करे जात मेहरारू कपड़वा लावे हो, जब कुल इनके रहते हैं। हाँ, कहीं हमरे कपड़वा ना है। अब जौन दुकान वाला दिखावत है, जौन हमरे हाय, हमरे हाय।